काटू अबहीं तक आए नाहीं, इतनी देर होइ गया, न जानी कौने टहली में बाझा हैं। है नहीं तो कब से हम झूठ बोल के अपने घर से आए खिया इंतजार करत ही, अब वो नाहीं आए। अपना का पता ना का समझत है। हैं, अरे तोहरो लाग लगाव है तब्बे हमरो है, एक हाथे नाई ताली बजत। ला फोनवा कइके देखी कहाँ रहि गए। घंटिया जात ही, फिर भी नाई उठावत। हाँ, हेलो, कहाँ रहि गया? आए भगवान, भुलाइ गया तू, हम कब से हियाँ तोहार इंतजार करत ही। तू का मैसेजवा किहे रहन तो ना जाने, हाँ? अरे कहाँ करबा, यही पिपरवा के तरा। अब डार्लिंग, डार्लिंग ना करा, चले आवा चुपचाप। अरे बहुत जरूरी बात करे के है। कै मिनट में होगा? नहीं, हम 10 मिनट ना रह पाऊ, हम आधा घंटा से इंतजार करते, जल्दी से आवा। अच्छा ठीक, ला तब तक रील वील बना ली। कांटा लगा है लगा, आजा पीपल के नीचे, ऐ बेरी के पीछे हो पिया, है पिया। जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन नहीं गुजरता, रात नहीं होती। चोरी चोरी जिस दिन मुलाकात नहीं होती, दिन नहीं गुजरता, रात नहीं होती। नैयो लगदा दिल तेरे बिना, नैयो लगदा दिल तेरे बिना। अबहीं ना आए, ला तब तक एक ठो और बना ली। कोई लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने में मिलने का मजा तो आएगा। कोई लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने में मिलने का मजा तो आएगा। अब इतना काफी है, तीन ठो बनाए लेहन। अबे पता ना कहाँ रहि गए, लेकिन ज्यादा फोन ना करे के चाही। अगर फोन करब बार बार, कहूँ गाड़ी वाड़ी लेके आवत हुइहैं, एक्सीडेंट वेंट होइ जइहैं, तब फिर अपने तो दुख होए। कौनो बात ना, इंतजार कइ लेइथी, जब जान गए हैं तो अइबे करिहैं। आप सब गलत न समझिए, एक बात बताए दे, हम ना गरीब हैं और ये हमार पड़ोसी के लड़का हैं, ये हैं अमीर। अब हमार माई बाप जब कबो बियाहो करिहैं तो गरीबन खिया करिहैं ना, यही लिए हम इनका पटियाए ही। कहूँ इनसे ब्याह होएगा तो यहीं बगलिन रहबे अपने घर के, और अमीर के अमीर और रहिहैं। हमहू दिमाग लगाए ही। खैर प्यारो बहुत है हमरे सबके बीच में। देखा का हुआ था, आप सब आशीर्वाद दिए हमार बियाहवा होइ जाए। नीक सुंदर तो हम हइये ही। खैर वहू खराब नाहीं है। पता नहीं आवत काहे आज नाहीं ना, नहीं हमसे पहिले आए के इंतजार करत रहे। क्या हुआ डार्लिंग, काहे इतना उधर मुंह करके बैठी हो? तुम्हें भी पता है कि मैं इधर से आऊंगा, तो उधर मुंह करके काहे बैठी हो? आ गया? अच्छा है, कुछ भवा नाहीं, बस तुसे मिले के मन रहा तो बुलाए लेहन, और कुछ बातों करे के रही जरूरी। क्या बात है, जल्दी बताओ, आज मुझे फुर्सत नहीं है, हम अपने बहन का परीक्षा देने जा रहे हैं और बातचीत करनी है। वहाँ सब लोग तैयार खड़े हैं, इसलिए मैं नहीं आ रहा था और ना ही मैंने तुम्हारा मैसेज पढ़ा था। तुम्हारा मैसेज बाद में देखा मैंने कि तुमने व्हाट्सएप किया है। अच्छा, तो दीदी की शादी कर रहे हो अपने? तुम्हें पहले अपनी करनी चाहिए, तब दीदी की करनी चाहिए ना। कितना दिन हो गया हमको चोरी छुप के रहते रहते, कब तक ऐसे चलेगा? कैसे अपनी कर लूं? हमारी बहन बेशक हमसे छोटी है, लेकिन उसकी पढ़ाई पूरी हो चुकी है। तो मम्मी पापा यही कह रहे थे कि पहले बहन की शादी करेंगे और उसका खर्चे से निपटेंगे, उसके बाद हमारी शादी को सोचेंगे, तो उसके बाद मेरे लिए लड़की वड़की देखेंगे। लड़की देखेंगे? माने ये क्या कह रहे हो? तुम्हें मैं नहीं पसंद हूँ, मुझसे नहीं शादी करोगे? देखो, जब मेरी मर्जी है तो मैं तो तुमसे ही करूँगा, लेकिन घर वालों की अगर तुम पूछ रही हो तो घर वाले तो तुमसे कदापि नहीं करेंगे, क्योंकि तुम घर के बगल की हो। कोई घर के बगल में शादी करता है? और रही बात हमारे रहन सहन में और तुम्हारे घर वालों के रहन सहन में भी फर्क है, तो ये भी कर सकते हैं, लेकिन मैं तो तुमसे ही करूँगा। तो तुम किसकी मर्जी से करोगे, घर वालों के कि अपनी मर्जी से? अरे, लाइफ हमारी है तो हम अपने मर्जी से करेंगे ना। अब जो तुम कह रही हो तो बहन की शादी तक तो इंतजार करना ही होगा। बहन की शादी हो जाएगी, उसके बाद ही हम कोई कदम उठाएंगे। अभी मैं नौकरी वोकरी भी नहीं अच्छी कर रहा हूँ कि अपने आप में कर लूँ और रह लूँ। अब जब मैं अपने पैरों पर खड़ा हो जाऊँगा, रहने लायक हो जाऊँगा ढंग से, तब तुमसे कर लूँगा। तब तक कहीं तुम्हारे घर वाले तुम्हारी शादी कर ना दें। नहीं, नहीं, हमारे घर वालों को हमारी शादी के लिए कोई जल्दी नहीं। वो कह रहे थे कि तेरा खर्चा बहुत ज़्यादा है, तो इसलिए तू अपना जब तक ढंग से नहीं कमाएगा, तेरी शादी नहीं करेंगे। और जब मैं ढंग से कमाने लगूंगा, तो तुमसे कर लूंगा। तो कब तू कमाबे ढंग से, हैं? कब तू ढंग से कमाबे? तोहार तो तोहारे रह जाए, तोहरे घरे वाले ना करिहें एक बार का, लेकिन हमरे घरे वाले तो हमार कइ देइहें। हमार बप्पा तो बरदेखी वरदेखी करब जाब शुरू कइ दिहे हैं। ऐ तो अपने घर वालों से मना कर दो ना कि अभी तुम्हारी शादी ना करें। घरेन वाले से तो ना कह सकित, समझ्या? जैसे तुका अपने मर्जी से करे के होए तो तू हमसे करबे, वैसे हमका अपने मर्जी से करे के होए तो हम करबे। लेकिन हमरे घरे वाले ना करिहें हमरे मर्जी से। यही लिए हमका तुका शादी ना, कुछ औरे कदम उठावे का पड़े। यह बात करे के लिए हम तुम्हें बुलाए रहने। कैसे हमार बप्पा तो शादी ब्याह हमार देखब शुरू कर दिहे हैं। तो इतना जल्दी तो हम नहीं कदम उठा सकते हैं ना, अभी जब तक बहन की शादी हमारी नहीं हो सकती है। कुछ तो करो, नहीं तो दिक्कत तो हो जाएगी। या तो ये अब इतना जल्दी हम क्या कर सकते हैं? चलो, जैसा भी होगा फोन पे बताना। और वैसे भी शादी हो जाएगी हमारी बहन की, तो हमारी बात हुई है, हमें कहीं बाहर ही जाना पड़ेगा, तो देखेंगे, वहीं तुम्हें भी ले चलेंगे। हाँ, तो ठीक है, फिर बताऊंगी मैं आपको। अच्छा, अब मुझे जाने दो, क्योंकि घर वाले इंतजार कर रहे होंगे। हाँ, हाँ, जा, लेकिन हमार बात ध्यान राख्या कि कहूँ तू बहिनी के बियाह करावत रह जा और तोहरे हमार बियाह कोई और से हो जाए। समझत है ना हम काव कहत ही? चलो ठीक है, जैसा होगा फोन करना। ई तो मामला कुछ सही ना लागत है। हमें कौनो न कौनो बहाने से इनके ऊपर प्रेशर बनावे का पड़े कि जल्दी करा शादी ब्याह का, नहीं तो हमार बप्पा कहूँ कह देइहें दुखिया गरीब किया तो चलब झेलब। और इनका छोड़ा का दुख जौन होए होबे करे, और वो दुख अलगे। जौन ठाट बाट से हमका पहिरावत खवावत है, राखत है, कोई और थोड़ा राख पाए। चली देखी बप्पा का करत हैं। अभी सांस लेने की फुर्सत नहीं है कि तुम मेरी बाहों में हो। यह है हमरे बेटवा का गुण, सब तैयार खड़ा है, गाड़ी घोड़ा सब तैयार ही, परीक्षा के कुल सामान तैयार है, का जानी कहाँ गा हैं घूमे, है नहीं तो आवे दे इनका बताई थी, जब देखा जब उड़ लेइहैं। ई कौनो खाला जी के घर आटे ना कि जब मर्जी आवा, जब मर्जी चला जा, कौनो बात ही आई। कहा भैया, कसम खाए लेहे अहा कि बिना लड़ा बोले गए कहूँ ना जाबे। तोहे कहाँ 10-10 मिनट पर काम लागत रहत है, कतहूँ फोन लेके भागत रहत है, कतहूँ अपना भाग रहत है। ई कौन सी बात आटे? कोने कोने लुकाए वाली, सब तैयार हैं। एक गाड़ी दुआरे खड़ी ही और चार गाड़ी बहरे खड़ी ही। बहिनी के परीक्षा दिए जाए के देर होती है, इतना क्या जरूरी है जैसे मुलाकात के लिए तू भाग रहा था हर घड़ी? कवन चीज कम रहा तोहरे खरीदारी में जौन गा रहा तू? ऐ नाही मम्मी, कहूँ गा ना आए रहन है, यहीं सामनवे पेड़वा के निचवा तो गा रहन है, 10 मिनट हवा खाए। हम कहे जब तक सब तैयार रहा तब तक जाई ताजी हवा खाए आई। ताजी हवा? घरा दुअरवा इतना खुल्ले में बना है, हियाँ ताजी हवा नाई लागत ही, जौन वही पीपरा के तरा लागत है। हम्मे पढ़ावत हा, हमरे पेटे के किरवा होई के तू। ताजी हवा तो तोहार हम सब निकाली देब, जौन तू फ्री रहा चाहत हा। बस बच्ची का बियाहवा कौनो मेर हमरे सेटल होए जात है, और ओकरे बाद तुहें हम बताई, तोहार बियाह कइके छुट्टी करी। लड़की वड़की सब देखे बैठी है। अब वैसे भी कोई हमरे घर मा रिश्ता न करे, धन दौलत भरी पड़ी है, गाड़ी घोड़ा भरा पड़ा है, अतना रुपया पैसा हमरे आए रहा है महीना मा, तो केहू मना न करे। हम एक बिटिया देखे ही, वही से कह कराए छुट्टी करबे। जियत जिंदगी सबका निपटाए देई, यह जीवन का का ठिकाना। तुहू का गठबंधन करब जरूरी है। जौने मेर तोहार हाव भाव है ना, वह मेर हमें लक्षण तोहार ठीक नाई लागत। कहूँ यह कोने मोबाइल ले, कहूँ वह कोने, कहूँ बतलाए, ई कौनो अच्छी बात ही ना है। मम्मी, तू नाहके रिसियात यहा, तोहे बताई, कहूँ ना गा रहन। अब ऐसा कुछू ना है ना, तू हमार फोन लइके चेक कइके देख ला। हम जवन करब तोहरे मर्जी से करबे, यह विश्वास में रहा। ए, तो का तू सोचे हा कि अपने मर्जी से कइके लउबे? अपने मर्जी से कइके लउबे तो घरा दुआरवा से नहरूम कइ दियब, बेदखल कइ दियब। तू ही न अकेला नाई यहाँ, हमरे एक बेटवा और है, पतोह है, तोहरे बाकी है, ओका लइके रहब, तुहे बिना बेदखल किहे न जाब। और सोचत होबे बाप के लाडला, तो बाप के तोहरे यह घर मा जानत है ना, एक्कौ नाई चलत। और बाप के नामे कुछ हइयो नाई ना। जौन सासो ससुर के प्रॉपर्टी रहे, वह अपने नामे कराए लेहन हम। तू का सोचत हा? अरे मम्मी, काहे धमकी देत रहा तू? हम्मे पता है, तू हम्मे ना छोड़ पउबू। छोड़ तो तुहे ना पइबे, लेकिन कौनो बदनामी हमार भय, तो एक बात तो तू देख ले, तू का हम घर से निकारिन के दम लेब। यह दरवाजे पर अगर तोहार ओरहन आइ गया ना, तो हमसे बुरा केहू न होए। ओरहन तो आई, अगर हम लइके भागब, तो ओरहन तो पक्का आई। चोरी चुपके पूरे गांव का पता है कि हम फलाने के बिटिया से प्यार करी थी, वह फलाने के बेटवा से करत थी। अब भागे का वह मजबूर हमें करत यहाँ। अगर उनके बियाह उनके बाप कहूँ तय कइ दिए, तो हमका लइके भगाइन का परे। और जब भागब, तो ओरहन आए जरूर, काहे से वहू सभे जानत हाँ कि तोहरे हमरे साथे उड़त जमत ही में। फिर ओकरे बाद कुछ भी ना बचे हमरे लगे। हम का बताई, बड़े धर्म संकट मा ही। अब हुआँ खड़े बरबरात है का? चला घर मा। अरे, जवन बोले को जोर जोर बोला, कुछ गारी वारी देबे हो दई द्या, काहे से तोहार लक्षण हमें अच्छा ना दिखाई पड़ता है। कुछ बरबरात ना ही अम्मा, आई थी, तू कही दा समनवा सब निकारे ना, चलत ही। ई पलवार या सहजारे लायक, सोचे रहन हमरे बच्ची के परीक्षा जात है, खुशी खुशी पठाई, जौने खुशी खुशी ब्याह करी, जौने हमार बच्ची खुशी खुशी रहे अपने घर मा। लेकिन बपो आज ना टंटा किहिस, तो बेटउआ खड़ा कइ दिहिस। है नहीं तो पंडित जी टाइम बताए रहे, टाइम से परीक्षा निकरे के रहा, आधा घंटा लेट हो गया, ना जानी कैसे मुलाकात करे चला गा। अब चली सामान निकरवाई, मेकअप तो हम अतना सुन्नर केहेन आपन कि जौने लोग दिया खाए हैं, यहाँ देख के खुश रहें। हमार एक आदत ही, बिना हम मेकअप का अपना का सुंदर नाय समझित, खुश नाय महसूस करित। मेकअप कइ लेई थी तो खुश रही थी। हे, हरिया काका, हे हरिया, हे हीरोइन, कहाँ गए रहू हो? हैं? कब से तोहार बाप हेरत है। चलो तैयार हो, ई उतारो जींस टॉप। आवत है लड़की देखे वाले, तोहार बप्पा गा रहे देखे, तय कह आए हैं। लड़की देख के फाइनल होए, हमहू सब कह कराए के छुट्टी पाई, बिना बताए जहाँ चल देत हो। बप्पा के दिमाग खराब है, हैं? जब देखा बियाह, जब देखा बियाह, तो हद्दे मचाए द्या। देखुआर तक का बोलाए द्या। हमें बताए रहे, हाँ? पहले से कुछ तैयारी करे के पड़त है, एक अचानक देखावा जात है। हमार सबके कौनो दिमाग ना खराब है। अपने सयान बिटिया के बियाह गवन करब हर माई बाप के फर्ज होत है। और कवन पार्लर, हमरे सबके समय जमाने में कौनो ब्यूटी पार्लर वार्लर नाई रहा, बताए दे ही। अब वो जानत हाँ कि काल ही लड़किया फाइनल किहे, आज देखे आवल रहा, तो इतना जल्दी कोई पार्लर ना चला जाए। और कौनो हमारे बिटिया खराब ही न खुदन नाई है, हमार बिटिया नीक गोरी चिट्टी है, तो यह लिए हमें कौनो जरूरत ही नाई ना पार्लर सार्लर करे के, ठीक है ना? आज मना कइ दा, हम अबही शादी ना करबे, अबे हम ना करते ही। काल लड़का देखे, आज तोहरे सबे लड़की देखाए दे, चट मगनी पट ब्याह कराए दे, हम अबही ना करते ही, हम आज ना देखी देखा कराइबे। काहे के मना कइ दी? तोहरे हिसाब से सब कुछ होए, हमरे सबके हिसाब से होए? जब तू कहबू तब बियाह होए? पढ़ाई लिखाई देन, पढ़ाई पूरी होइ गई, आपन अब नौकरी फाटा अपने ससुरार में किहू, हियाँ नाई करे के जरूरत ही। तरह तरह के लोग बाग बातचीत करत हैं। हाँ, नहीं तो हम नाहीं राख सकित घर मा। चाउर दुनिया सिरजत है, भात कोई ना सिरजत। अब सयान बिटिया अतरा दिन कौनो मेर खेत बारी बेच के पढ़ाउबो लिखाउब कहेन, अब बस के नाई ना। तरह तरह के बात होत है। तोहार बिटिया हुआँ बैठी रहा, तोहार बिटिया हुआँ जात है, तोहार बिटिया हुआँ जात है, तोरे बाप के बीपी हाई लो होत है। जाते तोरे बाप से कह देई थी, वह मना करत ही, देखे का। कुछो ना कहा जाए। अब वह हार्ट के मरीज हाँ, छाती पकड़ के बैठ गए, हमरे बस का नाई ना कोई का मौत हमरे वजह से होए, हमें इनका कुछ करे के पड़े। कुछ करे के जरूरत नाई ना, जाए के सूट सिलवार पहिर के आवा और लड़का वाले आवत हैं। अब हम काव कैली, वह परीक्षा देगा हाँ बहिन के, और वह कहे यहाँ भाई सालन इंतजार करे के है। और यार ये हमरे घरे वाले हमरे जीव का उदाबास लगाए हैं। हमें पता है कि उनके बहिन के ब्याह से पहिले ये सब हमार ब्याह करके छुट्टी करिहैं। हमरे माई बाप का खबर लाग चुकी है शायद कि हम कोई लड़का से प्यार करी थी। अब माई बाप हैं, मुँह कह ना सकते। अब हम उनसे का कह दी? अब परीक्षा दिएगा रहे, पता ना आए लौट के कि ना आए। ला एक बार फोनवा कइ के देखी। हेलो, हाँ डार्लिंग, आ गया परीक्षा दे के कि ना आए बे? तुहें का लागत है, वहीं टिक जावे रहेन डार्लिंग? आज 3-4 दिन पहिले गा रहेन परीक्षा दिए, अब वहीं रहबे। अच्छा सुना, एक मामला बहुत गड़बड़ होइ गया है, हम कुछ समझ ना पावत है हम का करी। तू कहा था हमरे बहिन के बियाहे ले रुका, हमार पापा तो आजे लड़का बुलाए हैं देखे का, और कहत रहे कि कुछ ज्यादा काम नाहीं करे के है हम्मे, लड़का देख के हाँ कहि दे, ले चलब गायत्री मंदिर में काल शादी कइ देबे। अब कुछ सलूशन निकारा एक है, नहीं हम गए और हम तुम्हें बताई देते ही हम जी ना पाइबे तोहरे बिना। अरे यार, ई तू कैस खबर सुनावत यह? हमरे कुछ समझ में ना आवत है। तुहें पता है कि भाई हम 15-20 हजार रुपया कमाई थी, ट्रेनिंग में चलत ही, कहाँ से तोहार खर्चा उठौबे, कहाँ से अपन उठौबे? और रही बात, हमरे घर वाले इतना जल्दी ना मान जइहें। हम तो सोचे रहन साल 2 साल में अच्छा कमाए लागब तो घर वाले मान जइहें। अब वही दिन तुमसे मिले गा रहन तो अम्मा हमार बहुत धमकी दी, बेदखल कइ देब, हेन कइ देब, तेन कइ देब। और गौना वाले हम्मे तुहें मिलत देखत हैं तो हमें लागत है चुगली कइ देहें हाँ आई के। अम्मा हम कहूँ से आई थी तो शक के नजर से देखा थी कि तू कहाँ गा रहा, पहिले नाहीं पूछत रही, अब पूछे लागी। अब हम का बताई देई? और का कैली, हमरे बहिन का बियाह वहीं अगले महीना में एंगेजमेंट है, ओकरे बाद 15 दिन बाद है, 22 तारीख का। तो बतावा कैसे करी हम? अपने बहिन के बियाहे में ना रही, एक इकलौती बहिन यहाँ है, वहू का छोड़ दी। अब तू का लइके चलबे कहूँ तो का होए, बियाहवा में आवे थोड़ो दइहें घर वाले। अब कैसे करा हम का बताई दी? हमरे घर वाले तो एको महीना के मोहलत नाहीं देत हैं, वह तो चट मंगनी पट बियाह में लाग हैं। हमें तो कानो कान खबरो नाहीं होए देत गए कि लड़का देखे गा हैं, ई तो सुने रहन, ई ना जाने रहन कि लड़की देखे के फाइनल होए। हमार अम्मा से भाई बहुत जोर झगड़ा होइ गए कि हम नाहीं करते ही, तो कहीं तोहरे हिसाब से ना हुए, हम कहे कराए के छुट्टी करबे। तू सही कहा था, पहले हमरे घर वाले ना कुछ कहत रहे, अब कहूँ से आई जाई थी तो जुरते हमरे ऊपर शक के नजर से करत हैं। अब जब सब शंका करे लाग हैं तो एक निदानो बहुत जल्दी कइ दइहें। हमार माई बाप तो इज्जत बचावे खातिर कहा थी कि चाउर सिरज सकत रहन, भात नहीं, यानी हम सयानी होइ गए ही। अब तुहिन कुछ करा, ना करबे तो बहुत बुरा होइ जाए। का बुरा होइ जाए? कहि दा, हमें लड़का नाहीं पसंद है, तू देखे के बाद मना कइ दा। ई हम नाहीं कह सकित, हमार बप्पा ना प्राण दे दइहें। अम्मा कहत रही कि वो लड़का बहुत कम दहेज दान लेता है, मंदिर में बियाह करे वाला लड़का ना मिले। जनते यहाँ सब दुखिया गरीब हैं हमरे, कहाँ से दइहें? कुछ भी करा, हमका लइके तू भाग चला बस, हम ना जानित, चाहे बहिन के शादी में रहा और चाहे ना रहा। यार, ऐसे कैसे कह सकी थी? जौन बहिन हमका बचपन से राखी बांधत है, हम ओकरे शादी में ना रही। इतना जल्दी काहे तोहरे घरे वाले करता हाँ? तू कोनो न कोनो मेर कई के घर शादी रोकवावा, अपन अगली साल का टरवावा, तब तक हम सब कुछ ठीक कइ देबे। हम अच्छी नौकरी करे लागब, हम अपने घरे वालन का मनाई लेब और तोहरे घरे वालेन का भागे का ना परे। हम सब कुछ कइ के देख लेन, तुका हमका लइके भागे को तो भाग ले, नाहीं हम आए मरा मुँह देखे अब और हम बात नाहीं करा चाहित। अच्छा तो ठीक है, हम कुछ रुपया पैसा एटीएम वेटीएम लइ ली और मिला वहीं पीपर के नीचे, वहीं से भाग लीन जाए और का करी। हमार दोस्त बम्बई में रहत है, तो हम अपने दोस्त का फोन कइ दी, वहीं हमहू चलबे। फिर तू पढ़े लिखे हा, तू कमाऊ धमाऊ, हमहू कमाबे। जब घरे वाले बोलइहें तब आउब, नाहीं तो संतोष करा तू अपन घर परिवार, हमहू। अच्छा तो ठीक है, लेकिन अबहीं नाहीं, काल सुबेरे 4 बजे के रखा। अबहीं दिन में कैसे भागब हम? एक दुइ जोड़ी तो कपड़ा लत्ता लइके चलेन के परे। आज हमरे बिटिया का देखे वाले आवत हैं। बिटिया हमार नीक सुंदर है, ये हमरे जस। फाइनल होइ जाए, काल हम गायत्री मंदिर में कराए के बियाह हुआ, छुट्टी करबे। जौन हमें जजमानी से कपड़ा लत्ता मिला है, वह उनके घर परिवार वाले के दइ देब। बिटिया के मन के आज संझक जाए के खरीद देब साड़ी वाड़ी, जौन हम धरे ही लाख 50 हजार रुपया, काल सब खर्च कइ देब। हमार बच्ची अपने घरे चली जइहें, हमरो मुँह में चन्नन लागे। गाँव वाले तरह तरह के बात कर रहा हैं। हम रहता मा आए के खड़ा ही कि आ जाए देखे वाले, रहता दिखाई दे घर का। गरीब आदमी हम, निमरे टोला फगुआ होत है, कुछ भी गाँव वाले कह सकत हैं। ए बिट्टी के पापा, बिट्टी के पापा। हाँ, का होइगा? का होइगा? काहे रोवत हो? लड़का वालन का मना कइ दा, बिट्टी कहूँ मिलत ही ना है। का जनी कहाँ चली गई? मना करत रही हम, ना करब बियाह, ना करब, जबरदस्ती करत रहा। देख ला, अब बहुत बड़ी नक्कटी होइ जाए, कौनो बहाना लइ ला, कहि दा कि हमरे आज सीना उना में दर्द उठि गा है, हम जात ही डॉक्टर देखावे का, आज ना देखाए पाउब लड़की, अबे निकरा ना होइहें घर से। वह भा जौने के डर रहा, जौने के इतना अकतान रहेन है। वह दिन वह धमकाए रही हमका बोलाई के, कह रही हमरे बेटवा के साथे तोहार बिटिया बहुत घूमत टहरत है, ठीक न होए। लेकिन गाँव उजेर ना कहेन हम, न तुहसे कहेन। चला, उन्हें घरे ओरहन देब तबे पता चले कि हमार बिटिया लइके उनके बेटवा गा कहाँ। थोड़ा पीछे कइ के गाड़ी खड़ी करा, थोड़ा पीछे कइ के। दुलहिन, ए दुलहिन। हाँ, का होइगा काका? अरे दुलहिन, ओ रतिये से ना त बिटिवा हमार आइस घरा, न फोनवा उठावतिया है। हमरे कौनो फोनो नाहीं है कि हम अपना से मिलाई। सुकुल खिया मिलवाए रहने। बिटिया तोहार ना आइस, फोन हम करी ओका, हमार बेटउआ तो ना मिलत है, का करी? मने भैया कहूँ चला गा का? हमार बच्ची तो पता ना, हम का कही, हम कुछ कह ना पावत ही। पता ना काका, हम तो कुछ कह ना सके। तुका पहिले सब बताए दे रहे कि अपने बिटिया के कौनो मेर झटपट बियाह गवन कइ द्या। और हमरे आगे तो जानत है बिटिया के मामला है, हम बियाह ना कइ पउबे। लेकिन तोहरे पास तो ना रहा ना, तुका कइ देक रहा, हम तोका 2-3 महीना पहिले ने का कहि दे रहन। अगर ये दोनों मिला भाग गई हैं तो बड़ी बदनामी होए। का कह सकी थी, पूरे गौवा मा तो मुँह देखावे लायक ना बचब। देखा काका, हम फोन अपने बेटवा के देखे रहन, वहमा तोहार बिटिया बहुत जबरदस्ती किहे रही हैं कि हम्मे लइके चला, हम्मे लइके चला। तो हमार लड़िका ई कहत रहा कि हम बहिनी के बियाहे तक का रुका आही, बहिन के बियाह होइ जाए तब जाब। तो हमहू ई सोचे रहन कि बहिनिया के बियाहवे में एनहू के बियाहवा कराए देब। हम लड़की वड़की से बातचीत चलाए रहने और लड़किया इनका देखइबे रहन, अब बीचवे में ये सब कर्म कांड कइ देहें। हमरे तो ना समझ में आए कि बहिनी के बियाह बिना अटेंड के कैसे ही भाग जाए। हे भगवान, हम आपके कहे के अनुसार ना बिटिया लड़का देख ले रहन, आज उनका गायत्री मंदिर मा शादी करे का सोच ले रहन लइ जाए के, लेकिन हमें का पता रहा कि बीचे में धोखा दइ जइहें ये। अब हम कुछ ना कह सकित। का करबे, इतना बढ़ावा देहे रहा, तो अब ओके परिणामो तो यह होए, घर मा तोका पहिरे खाए का ना अटत है, और उनका बढ़िया फोन 25,000 का देवाए हो, और तरह तरह का मेर मेर कपड़ा लत्ता पहिर रही हैं, तो होए ना कुछ ना कुछ गड़बड़। बड़की बिटिया तोहार रही, उ अपन इज्जत से रहत रही, चली गए। अब छोटकी के जा शोक संताप लइके बैठा, का कह सकी थी हम? ई तो बहुत दुख के बात है। अब हमरे हाथे में कुछ ना है ना। एक बार फोनवा मिलाए के देखा दुलहिन। देखा काकी, दुख के बात ना है, बेइज्जती के बात है। हमार बात भय रही, और वह दोनों जने निकल गए हैं बम्बई, वह अब हियाँ नाई है। और हमसे यह कहें कि अगर हम शादी करब तो नहीं करबे, तो हम शादी ना कर पाइबे, हम गाँव में बियाह न कर पाउब। दूसर बात यह, हमार तोहार कौनो मेल ना, हमरे गाड़ी बंगला सब कुछ है, और तोहार हमार कौनो मेल ना है। अब फिर एक्के परिवार के होइके हम कैसे घर में बियाह कर लेबे? कौनो बियाह के बात यह है? अब जौन इज्जत बेइज्जत होए, तवन जाए कहा, ना कही रह कहूँ रिश्तेदारी के यहाँ। हो सकत कुछ दिन में अकल ठिकाने लाग जाए तो लौटी नहीं आवे। हाँ, यह कहे के परे कि कहूँ पढ़े वढ़े पठाई दे या कहूँ ननियौरे ओनियौरे, नहीं बड़ी बेइज्जती होए। और दुलहिन तुहू केहू से न कहू, चलित है। इनका हम 3 महीना से समझावत है बूढ़ा बुढ़ऊ का, माने ना। अबे तक बियाह किए होते तो कई दे होते। बिटिया का तरह बढ़ावा दिहे यहाँ, आपन भोगे। आपका बताए वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट करिए।